चुपचाप समझ ले। अब तू रहबे ही रोज, जानता है? तब तो ठीक बा। हाँ, तो कम जाए ले छोड़, एक काम कर मामा, ऐसे उठा रखे तो। का भा? ऐसे नहीं हो रही तो काम है राजू। हाँ। हाँ, ऐसे है, हाँ। अब झुका से तो। हाँ यार मामा, राजू बढ़िया सोटा वोटा सब थमाए है एकदम। अरे। जैसे चुवै महुआ राजा चुवै मोर जवानी, जैसे चुवै महुआ राजा चुवै मोर जवानी। ए भगवान हो, दिन एतना चढ़ि गया बाटै, अबे एन्हे देखात नाहीं, उही घरे में घुसरी यहीं। ए पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया, नेक सुनाबो नाहीं करत है। भगवान हो। का भई अम्मा? आए बहनी, खाना पीना कुछ बने हुए, चाय पी के इतना 11 बज गया है। आए चाय नाश्ता त करू, अब खनवा खाबू? आए बहनी, हमरे बहुत तेज भूख लाग बाटे। अबे खाना ना बनाई अम्मी, अबे टाइम ज्यादा ना होत है। हमेशा तोरे भूख ही लाग रहा था जब देखा था। अबे बने खाना वही खाओ। जा बहनी, जिन बनवा, जा, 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 ओलरा, जा, जा। हाँ, ओलरबे थइये। आराम करत रहे, चिल्लाए लगे हैं। इनका सब काम धंधा करे के जिन के है कुछ, हरदम वही घर में घुसरी रहत जइहैं। एकर नदिया गाड़े कहे रहे, हम मिस कॉल जब मारा तबे फोन किहे, लेकिन भगवती गाड़ा कह दिहेस। हेलो। हेलो। का जानू? हाँ राजा। का हाल बा? ठीक है। बाटू भले? हाँ, भले बाटी। हम आवत रहे तोसे मिले यार। अरे मोरी माई, हमार दूनो पतोहियन घरा बाटिन। ओका हम ना जाए तो ओका तू झेला, ओसे ना मतलब बा, हमें बहुत याद आवत, हम आज आवत है, घर से निकल चुका है, जान ला। चला ठीक है, हम भेजत है अपने ननका के। हाँ, भेजा यहीं जानू। हाँ। जवन इहे सैफाबाद के चौराहा बा, यहीं पहुँचा ही हम। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक बा। ठीक है। भेजा। भेजत है। हे भगवान हो। हे ननका, ननका, इहउ नाहीं सुनत बाटइ। ननका, इहउ वही घर में घुसुरा रहत है हरदम। ए माई, आ गे, का भा? हे बेटवा। हाँ। तोहरे मामा फोन करे रहेन। मामा? मामा कब पैदा होइ गएन? अरे बेटवा, तू जनबा ना, हमरे काका के बेटवा अहैं नो। काका के बेटवा हैं, तोहार का भएन? अरे हमार भाई भएन। हाँ। तोहार सक मामा भएन। कैसे मामा भएन? अरे जब हमरे काका के बेटवा अहैं, हाँ। तो हमार भाई भएन। हाँ। तोहार सक मामा भएन। कैसे हमार सक मामा भएन? अरे बेटवा, मामा त हन। हाँ, मामा हैं, बताओ का भा? तो भैया वो सऊदिया गा रहेन। हाँ। सऊदिया से आइ गए हैं। का लीन? हाँ। अरे बेटवा, हमार बतिया सुनबा? हाँ, तो बतावा। तो जा उनका हुईं सैफाबाद चौराहा बाटेन, जा लिया आवा। नौकर थोड़ी लागे, या तो सऊदिया से फ्लाइट बुक कइले चला आवे, वहीं उतार दें चौराहा पे ले जाके। अरे बेटवा, चला जा, अबे फोन करे रहेन। पैसे देबू तबे जाब। हमरे लगे पैसा नाहीं बेटवा। तो का उनका हम लाभ घोड़िया लाद के का भाई हम? अरे मामा अहैं, जा कुछ खियाए पियाए देइहैं। पता न कहाँ से मामा पैदा होइ गए, जात है। जा। मेरी कहाँ यही गर्मी में पता न कहाँ से मामा निपोरी पैदा होइ गए ससुर। लागत है सार बानरे से होई, का भाई हीरो होई कौनो? पैसे कौड़ी माने ना दिन यहाँ, जाते सारे किसी पैसे लेबै, चार समोसा खाबै। सार बहल्ला कान के मामा निपोरी आइ गए। अरे सारे गाड़ी घुमाओ, बैठाओ ना गाड़ी सारे पगले। अरे राव, 4-5 घंटा से यहीं बैठे बैठे घामे में एकदम मर जाए खोत बा। लागत बा जानू हमार भेजिन नाई क्या। या भेजे होइहैं, उ साला कतहूँ हम जानत ही बहटियाई होए। कौनो समझे में नाई आवत, हम 4-5 घंटा से बैठे हैं घामे में। लागत, ए, के हा हो? के हा चापे चढ़ावत है ऊपर हमरे? अंग्रेजी भुकबा का जा रहा तू? क्या अंग्रेजी? चापे आवत है ऊपर, बतावत है अंग्रेजी? अरे मनई है, हमरे गाँव चौराहा, हमार बाप पर रोड बनवा के, तो का मतलब बा? अत गाँव पे तोहरे चौराहा ते कर मतलब थोड़ी हाथ चढ़ा देबे ऊपर यार। ए, बड़ी बड़ी बात। कहाँ से आवत है? हम भैया सऊदिया से आवत है। राजू तुम्हार मामा है का? के भेजिन कहाँ चुटकीला? हाँ, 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 हमार माँ भेजिन है। अच्छा, अच्छा, हाँ, मैं नहीं भैया। चला फिर पैसे वैसे लीन है, तेल डरावे के है राजू। पैसे तो ना लीन है यार, ली रहे पैसे चोरी हुई है। ए यार, तू भिखारी आवत है सऊदी दुबई, बतावत है कहानी हमका तू। पैसा ली रहे यार, गिर गए ना। चला भाई, जब तेल चुकत तुहीं तो गाड़ी ठेलवाउब हम। चला। आओ, चला, चला भैया। चला, जैसे ठेलब ओका भगवान जाने। बैठबे की? बैठ जल्दी। तो कल जवान लवंडा हो तो बुढ़वा ठेलवा है। कैसे भले देखा। राजू, का धक्का देते हैं बहुत? धक्का ना, ये तो यार बंद होइ गई। काहे बंद होइ गई? तेल चुक गवा यार। बस तेल रहा ना था घरे। जब तो कहे पैसे तो पैसे देबे ना, फिर कहीं हम पैसे गाड़ के रखे क्या? तो का करी हम? ठेला चो मार के। ठेली? अब इहो करे के पड़े? ना तो का फ्री में जाबा का? अरे भाई, चला, ये रख दे गाड़ी अपने। मुड़वा पर रखा है, खाते बैक पर खाते गाड़ी ठेला। अरे राजू, ही पर रखे रहे, कौन दिक्कत बा? गाड़ी पंचर हो जाए हमार भाई। पंचर हो जाए? हाँ। रहो, हम तो कहे तोहरे से कुछ माया बा। माया ना निपोर बा, पता न कहाँ से मामा पैदा हो गया। और सुना, हमरे पियास लाग बा मामा। पियास लाग बा तो आगे दुकान पे चला, वहीं पिया। हाँ, चला, चला ठेला। उतरबे कैसे, बैठे रहबे? ठेला ऐसे बैठे रहबे यार, थक जा भाई हम। अरे राम। हाँ। तोहार एकदम ना। बस करा मामा, बस करा, गोली मिलाई देबा का? रुका रहा, ही आवत है। ए भैया। हाँ भैया। समोसा है का? समोसा भाई टाइम लागे निकले में। बिस्कुट बा? हाँ, बिस्कुट बा। देख, बिस्कुट बहुत तेज पियास लाग बा राजू हमरे। मामा, खिले दे एक खी। ले लिया। हाँ। बहुत तेज पियास लाग रहा भैया। पी ले, पी ले। बहुत नीक बा यार। ना बहुत नीक खाबे? नाही, तू खा रहा, तू खा, हम ना खाब, चले। भैया, कितना भाव है एकर? 5 रुपये। उन्हीं से मांग, मामा से, मामा हमरे हैं, हम पानी पी ले। ये फंस गया सीएम। ए, हियाँ आवा। इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। का भैया? पैसवा दा। किस पैसे? जौन बिस्कुटवा खाए ने। हियाँ हमारे लगे एक फूटी कौड़ी नहीं आ गया। पैसे दा, हमका पैसा चाहिए। जब बटबन कीन कहाँ से देई? चाही जहाँ से दा, ना चला बर्तन माजे या झाड़ू मारा। हे भैया, हम बर्तन न माज पाओ, झाड़ू मारे कहा भले मार। हाँ, झाड़ू मारा, तब झाड़ू मारा, ला झाड़ू मारा। भैया, पल्ली रहना के चुरा ली गया। ला झाड़ू मारा। अरे राम हो, रिश्तेदारी आए कि है, एक फायदा भैया। अब बतावा, यह है। मिलन होत न काहे कि सब खराई होत, ना का बोलौबे के है। हे मामा, ई का करता है यार तू? हाँ? का करता है? हाँ। चाप दे, भाई झाड़ू यही है। दिमाग खुल जाए तोहार। कहाँ गरियावत है यार तू? बिस्कुटवा जौन खाया है, हाँ। तो पैसवा ना रहा हमारा लगा, कहाँ से देई? सही कर, काम करा। दुकान वाला मुँह की जानता है? हाँ। आओ भाग चलो। चलो भाग चलो। जल्दी आवा। अरे खींचो, पाइप खींचो, खींचो। हमरे ओनहु आवत हन, पता ना इन्हें खनवा बनइन कि नाई बनइन। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया, ये भगवान, इन्हें घर में का जनी का करत यही। का भाई अम्मा? आए खाना बनत गऊ? अबे ना बनाए ही। आए हमार भैया आवत हन। भैया? तोहार सब मम्मी ससुर हन। अच्छा, मामा आवत हन? हाँ, आवत हन। पहिले तो मामा ना रहन। हाँ दीदी, सही कहत हो। आए वो सऊदिया रहत हन। अच्छा। ओकरे चार पाँच ठे ने, चार चक्का गाड़ी अहै, चार पाँच तल्ला घर अहै। वो सऊदिया से आवत हन, अपने घरे आवत हन। अच्छा, घरे आवत हन। हाँ। जाना, पनीर, पूड़ी, खीर, कुल बनाए उनाए दे, तैयार करके रखे रहू। ठीक है, हम जाते खाना बनाए के। अच्छा, ई बतावा अम्मा। हाँ। कबहुँ तो मम्मिया ससुर ना आए रहन, आज कैसे नया नया मम्मिया ससुर जाम गेन? तो कस कहे ना, सऊदिया रहत है ना। कबहुँ तो ना बताओ कि तोरे सब मम्मिया ससुर रहन, आज कैसे बताए दू अचानक से? तो नहीं बकवास करबे, बनौबे खाना? अरे बनवत है, काहे चिल्लात है? जा खाना बनाओ। हाँ, ठीक बा। जब देखा आ गई है। आ खाए हैं, कब उधर करे हैं, औते होई हैं, ननका गरहा लिया आवई। अबे ननका लिया के आई ना आई, पता नहीं कुछ खियाए पियाए हो कि नहीं आई, पता नहीं कैसे होई हैं, उतने दूर सफर से आवत हैं। बस करा यार मामा, घर में घुसेड़ देबा का? हाँ? ए राजू, कहाँ ठेलवावत है, एकदम थकाई लग गए, देखत है घाम में परेशान हो गए एकदम। का हो, आई गए? हाँ, आ गए। कैसे ननका पैदल ही आवत है? तो का घोड़ा चढ़ के आए का? तो कहो तोहर मामा सऊदी से आते, मामा निपोरी बना ससुर, इनके लगे फुटी कौड़ी नाहीं आटे। अरे जौन पैसे कौड़ी रहत है, बेटवा पतोह वहाँ ले लेत है, रिटायर होइ गए हैं भैया। पेंशनिया तो आवत हो इनकर। पेंशनिया आवत है, का करी, लुटाई दे क्या? का करी आया है, लुटाई नहीं आया है। आए है तो माया लाग हम मिले चला आई ही। हाँ। का जानो? का हुआ था? ए माई। का बेटवा? ये किस तुका जानू कहा था? अरे बेटवा, हमसे छोट छोट रहे ना, हाँ। तो ढुकुल खेली ना, ये हमें जानू कहा, हम इनका राजा कही। माई, हमहू तोका भियान जानू कही। हम मार एक चरखा में सही हो जाबा। चला ढुकुल खेली हम तू। जब लड़ोगे ताई? अब एक मामा कहा था, हमहू कहा था, का हम मारे वाली बात कर दिया तू। ना जानता है, नाम है, हमसे बचपना में रहे जब ढुकुल खेली ने। हाँ। तो हम इनका नाम उहे जानू रखे रहे ही। मामा, हम तोका भियान जानू कहबे। अरे राजू, हमें का करे कहबे तू? का हो? इनकर नाव हुआ है, तोहर महतारी हन, का करबे तू ऐसे कहबे? हे माई, हम जाती ना, हुआँ मशीन चल देते नहाए, आए? जा नहाइए। हाँ, जाती मामा, तू तैयार होइए, घूमा टहरा, आए? हाँ भैया, ठीक बा। आराम कैले है। ठीक बा। ए, जानू, आवा चली घरे में। आओ चली। हाँ, चल आवा चली। आओ चली। चल आवा चली। आओ। अरे राम हो। ले बैठे। नहीं, एकर हट गया। तब? एकर हट है। आवा बैठी। वहीं बैठबा? अरे, जहाँ से आई हो। एमन का लाई है? एमन लाई आई है रसगुल्ला बा। हमरे खातिर लाई है? अरे, और के बा हमरे, हम जानत रहे हैं। हम कहे आज चलता ही मिले, लेके चला जरूर हम। अच्छा, धीरे धीरे बोला, हमारे दोनों पतोहियन बाटिन। यही बाटिन? हाँ, हम कहे तोहार मामा आवत, उन्होंने बहाना किहे हैं। नहीं, बढ़िया कीन हो। हाँ। एक काम कर। हाँ। एक तू यहीं बाहर ले ले तू, हाँ। अपन खातू, यहीं कतहूँ बाथरूम ना बनावा। हाँ, बाटे। कौन ओरी ब्याह है? ऐसे चला जा, ई ओरी ब्याह। हाँ, तो एक अलग तू खात रहा, रच के पेटे में हमरे कुछ गैस बनी बे, हम आवत ही 2 मिनट में। जा, जा, जा। हाँ। जा। यूं दिखाओ जिन, अपन तू ही चुप्पे से खाई हो। ठीक है। हाँ। कहत ही? हाँ। मिले न, कतम जुआर ना गया। हाँ, तो चुप रहा, नदी गाड़ू और नासे हल्ला मचावत है ना, भेर लाती यही पतोही, मार छोटकी पतोही बहुत खतरनाक है उ। अच्छा, एक काम कर, तू पानी पिया, हम आवत ही। जा। गाड़ू नहीं के, यहाँ, यहाँ चिल्लात है। तो कुर्सी उर्सी मंगाई के लगाई देता ही। आवत होई है बाथरूम से, खान होई खाई है। ए पतोहिया, पतोहिया। हाँ अम्मा। कुर्सी और खाना लेके आओ हल्दी से। ठीक है। माँ बाहर आ गया है। खाना लेके आओ। उसको पोछ ओछ दे। खाना लेके आओ। हल्दी से आवा। ले। धंधा इतना लाग बाटे। का जानी का करत हैं इतनी देर से। कहाँ गा हैं? बाथरूम गए हैं। अच्छा। डिब्बो कहाँ धरे भैया? डिब्बा, डिब्बा। धर दे ही। अरे मोरे राम। हटिया बिट्टी, मामा दहिजरक नाती कलूटो हाथों ना धोए से। सही कहा था, तो फुहर है हमारा। आह। हाथों धो लियो ता मामा। हाथों में का लाग बा? अच्छा, खाइ ले उसे। हे अम्मा। का? तहार और मामा सकलिए ना मिलत। अरे, वो हमरे काका के बेटवा आए हैं। अच्छा, तब तू गोरिया, एक करिया। हाँ, हाँ, सब भाई ना हो। अच्छा। हाँ। का कुछ कहत नहीं कहा? नहीं, कुछ कहत नहीं है, खाइ ले। का तू से बोलत है? ए दीदी, हमका तो लागत दाल में कुछ काला बा। अरे बेटी, दलिये पूरी काली है। हमहू के लागत है। ओकरे बाद देखत यह करियंडो एकदम एक नंबर के छिनरा मेहरा है मामा। एकदम मेहरंडा लागत बा। अच्छा, चुप रह तने, जा घरे में। हाँ, ठीक है, जात ही। का चिल्लात यहाँ? जा। कैसे कैसे पतोह बाटिन तोहरे हियाँ? हाँ। हाथ में धो, चला। मशीन यहाँ है हमार, वो मशीन पर ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। चलो अच्छा है, चला, कहाँ पर ही? मुझे भी पढ़े लिखे सीएम के साथ काम करने का मौका मिलेगा। चला, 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 चला। आवा से। हाँ, जाला, हमार जीव लागत ना आइए। हाँ, चला। चला, ठीक। वो देखा। ए दीदी, यहाँ आवा तो, जल्दी आवा। का भा? ये देखा, मामा खनवा छोड़ के चला गए, खाए ना आई हैं। सही कहा थी बिट्टी। और बूढ़ो ना दिखात हैं। हाँ, दोनों जने गायब हैं। पहले हम कहा रहे ना, दाल में कुछ काला बा। अरे, सही कहा थी बिट्टी, चल देखी तो। हाँ, चल झाँक के तो वहीं है। अरे, हे देखा था, बूढ़ा लिया चली जाती हैं हम। अरे, मोरी माई, कैसे जात हैं दोनों जने चपक के। अरे मम्मी रे। चला, आज वीडियो बनाए हो। हाँ, तब इनका आज कूटब हम बूढ़ा के और उन्हों के। अब हियाँ केहू आए ना। ए, केहू ना आवत? केहू नहीं आए, हियाँ आराम से बोलत बतियाए जाए चैन से। अरे राज, तब तो जाला दशा हो गया महाराज की। और बतावा? बहुत ठीक बा, बचपना याद अबे तक जात नाहीं तोहार। हमरो बहुत याद आवत रही तोहार, काउ करे दे। हाँ, जब उहे ढिकुलवा खेला जात रहा है। हाँ। याद करा। हाँ, उ तो याद कइले ही थे ना, पता नहीं जियरा कैसे हो जात है हमार। वही हाल हमरा हुआ, जान ला के एकदम बेचैनी ऐसे छाए रहत है हमरे, हमेशा याद आवत रहत, हमेशा याद आवत है। हम कही कब जाए, कब जाए, लेकिन जौने ओत हम फंस जाई थे, अउबे न करी थे। जानता बूढ़ो, हम ऐसे जब याद आवे लागत है ने, ऐसे कौनो काम करत रही थे ना, ऐसे सोचे लागे थे बचपन वाली बात। कही थे, गजब दिन रहा उ, कितना अच्छा लागत रहा है। ये सब सोची थे। हमार लड़कियन कहत नाई का सोचत तै का उ, तोका कौनो चीज के कमी है? कहे कुछ नाई बेटवा, कुछ सोचत नाई यही। उ तो सही है, ओकर बात नाई बा, लेकिन अब एक काम करा। हाँ। ऐसे कौनो जुगाड़ लगावा, हाँ, जौने हम तोहका छोड़ के ना जाई। ई बताई, हियाँ रहे होए ना, कि हियाँ आवत ओवत नाई। हाँ, अब हियाँ चैन से सोए होए, आराम से रहे होए, खाए पिए मस्त रहे होए। और कौनो जुगाड़ नाई ने, ये तो मसा कुल चाप डारत हैं, देखत हो। सब काटत हैं तो, अब हमार ननकऊ रहत है घरे, दिने वो कामे चला जात है। दिने में रहत नाई, हमार मशीन है ने, वही मशीनी घरे केहू रहत नाई वही। हाँ। हाँ, दिन में यही रहे होए, रात में मशीनी घरे में रहे होए। हाँ, तो ठीक बा, जानू। हाँ। तो आगे कुछ होए? नाहीं, अबे नाहीं, अबे जाता है, अबे दिन यह है, रात में। रात में? हाँ। एकदम बेचैनी हमरे छाए जान ला। देख ले ना, जौन हमार उ रहा है, एकदम खुशी में बदल गया। हमहू देखते एकदम, मान तो हुआ। हमहू तो एकदम खुशी यही। ये मन कर ना इलू इलू कैले। अरे, उ तो हमरे मन के बात छीन ले हो। हम कहे चाहते ही रहे। तो हम तो कहिन रहे है। हाँ, तो बस जौन तू चाहत रहू है, वह हमहू चाहत है। अच्छा, चला ठीक है। तो चली अब खाए पी ले कुछ हमहू। जस सुने तोहार फोन आई आवत है ना, हम खुशी के नाते कुछ खाबे पियब नाई के है। एक काम करा। हाँ, बताओ। आवा चली, नाहीं पतोहियन तोहार जौन बाटिन, जान जइहें, हाँ, तो शक करे लगिहें, रात की मुलाकात होए बढ़िया से। हाँ, रात के मिले होए। हाँ, वहीं चले होए इंजने वाले में। हाँ, हाँ, चल, आओ चली। हाँ, चल, चली। आओ चली। हाँ, चला। ये भगवान हो, केहू बा ना का? ए माई, माई, का रे हे, सुनत है तै? बाटू ना का? छोटका? अरे घर में कौनो बा, हैं? घर में कौनो हबे ना यहाँ। अरे माँ ताला लाग बाटे। हे माई! अरे भगवान, हमरे भूख लाग बाटे। पता ना कहाँ से फट पड़ी चली गई दोपहरिया में। चलते ही बैठ के सोब आराम से, जब तक आई ना तब तक हम खाना खाब ना आज। अरे मोरी माई हो। हे सुनता हा? हे सुनता हा? हे भैया। हमरे उठाए ना उठे, एकदम कहीं न उठ गया। अरे तो भैया, जब हमारे कान में आवाज जाए तबे तो उठब। अच्छा। ये बताओ, तुम दोपहरिया में कहाँ गई रहो? हमसे जहाँ गई रही हो, वोसे नाहीं मतलब बा। अभी बतावत है कहाँ गई रहे। अच्छा, बताओ, पहले बताओ, माई कहाँ गई हमरे? अच्छा, माई पूछत है? हाँ। जौन है मोर हन मेहरा छिनरा कलुटवा ना, तोहरे अम्मा फंसाए है बगिया में इलो इलो करत रही। हाँ, इलू इलू होत रहा है। चुप रह तू, फालतू बात कर दे तुझसे। हमरे माई सुनाई है। हाँ, तुम अपने माई के बतिया थोड़ी मानबा, हमका सब झूठा ही ठहरा हुआ। अरे यार, हमरे माई, अब हम उतार के तो मारो जूता में बिसन तो। काहे मारबे? हम सर आँखी से देख के आई यही। का केहू लाते से देखत का? हाँ, आँखी से देख के आई। अगर अच्छा, ये बताओ, सबूत दे तब तो मनबे करबो। हाँ, सबूत दे हमका। दिखावा दीदी वीडियो का। वीडियो? ला देखा। देख ला, कैसे टपकी यही, कैसे दबकी यही, कैसे मेहरात ही। अरे, ये तो हमरे माई है। और छेरवा कलुटवा के देखा, कैसे टपका जात बाटे माई के लगा। ई सार मामा ना दोगला मामा का सार जूता से मारू के रहा, बस दिखाई दे। अच्छा, हथवा कैसे पकड़त है, देखा था, हाँ? ये हथवा कैसे मलत है, देखा, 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 छिनरा। अरे ससुरे, इतना बड़ा छिनरा हमार माई। अरे राम, हम तो जानत रहे माई ऐसे है। माई कला खेलत रहे, कहीं तहार बंद कर, फालतू चीज सुना। चल, हटो। पहले माँ बात सुन। चिल्लाता है। चुप रह ना, उतारा जूता में मारे लागब तोसे हम। पहले माँ बात सुनत जा। चुप मान जा, तुझसे आराम करा हुआ, हम ही बैठे, ठीक है? माई आवे, माई का कुछ नहीं बोला जात जाए। अब बढ़िया से ना लाठी उठी बढ़िया सहराए के रखा, तेल साबुन लगाए के। ठीक है? हाँ, जा। ठीक है, आओ चल। चलो। अरे राम। आज मामा कुटाई होए करी रे। वाह भाई वाह, का गजब का मामा है। आवा मामा, आवा राजू, आवा। आओ बैठा, कुर्सी पे बैठा। कुर्सी पे? हाँ, हे माई, तू थक गए होबू ना, जा घरे में आराम। बेटवा, खाए हो या? हम खाए, एकदम बढ़िया से खाए पी आराम करते ही। जा तू आराम कर, जा। ठीक है। थक गए होबू ना? हाँ बेटा, थक गई। हाँ माई, जा। हे, तू से ले जाओ माँ, भी तो बढ़िया शरबत उरबत, रसमलाई लेके आओ, रसमलाई बढ़िया से। रस भैया, चीनी डलवा दिया सैगा। अरे चीनी डलवाई राजू। अन्य गोबर करवा दिया। अरे सब तैयार है एकदम। ला, ला। ये का हो? अरे से जाता भैंस चरावे, काम कर मामा। हाँ। और बढ़िया है ना? हाँ भैया, मतलब एकदम। गाँव देश घूम ले ना, खेती बाड़ी। हाँ, घूम ले, दो चार रोज रह ले तो और मान ला कि जान समझ ले। अब तू रहबे ही रोज, जानता है? तब तो ठीक बा। हाँ, तो कम जाए ले, छोड़, एक काम कर मामा, ऐसे उठा रखे तो। हाँ, हाँ। ऐसे तो नहीं हो रही तो काम है राजू। हाँ। हाँ, ऐसे है, हाँ। और झुका से तो, हाँ यार मामा, आज बढ़िया सोटा वोटा सब थमाए है एकदम। ए, तेरी अरे ये राजू। सीधा पड़, सीधा, सीधा। सॉरी मामा की। हाथ पर तो हाथ गया तुझसे। मार सारे के। रुक, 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 चल ऊपर, चल सारे के। हाँ, मार सारे। अरे मोरी राम, राम। रह दे, रह दे। छोड़, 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 छोड़। एक नंबर की तुम भाग सारे, भाग। भाग। मामा बना है। बाइकिया हमार, बाइकिया भाई, बाइकिया, बाइकिया। बाइकिया ले। हट, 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 हट। बाइकिया। भाग सारे, भाग। चला जाया। करियंडू। मेहरा छिनरा, करियंडू। कंस मामा बना है सारे, कन के छिनरा मेहरा सारे, कलूटी सकल लेके। आओ बस सारे कर दे तो काम। अब अपने माई का कर दे। जाओ घर में तो हम कूटो। वो बोली ना तारे कहे, डंडवा लाए ना, चाप दे मुंह में। हाँ जा, ज्यादा ही बढ़ गई है बुढ़ा के ये। मार बंदे घर में। ज्यादा इनका से गाला चढ़ गया है। वो ससुर आए हैं, छिनराई मेहराई कराई हैं। ससुर शर्म ना आओ तो बहिनी साथी करता है इसे। आया ससुर तो काम सऊदी अरब अमेरिका भेज दे तो काम।